भैंसिया मारे हैं, हमरे जीव का नरक करे हैं। हाँ, नाहीं तो हमसे कहीं जा कोहड़ा लइके आवा, यह पक्का पक्का कोहड़ा, इतनी गर्मी में चली हम पकसी यही मा। ई ना कि अपना बनाए डारें, तो अपना नाही बनाए पउती। इतनी गर्मी में ना उनका चूल्हा में घुसे के मन कहत है। हमहिन का अड़ुआए रहिए जब देखा तब, जय ललकी बनाए डार, जय ललकी ऊ बनाए डार। आज हमहू न बनाउब, ले आए आपन पक्का पक्का कोहड़ा ही बनाए और खाए। हाँ, नाही तो देखा तब मारे रहिए, करकच करे रहिए हमरे जीव का। छोटकी, ए छोटकी, कोहड़वा लाए? हाँ बड़की जिज्जी, आ देखा कोहड़ा तहार लाइके धई दे है। जौन तू हमसे कहत रहू ना कि कोहड़वा ले आवा, कोहड़वा ले आवा, आ कुल कोहड़ा तो पाकि गवा बड़की जिज्जी। भला एक सब्जी केत्था लायक लागे? अरे तो का करी ललकी, जब और कुछु ना आए ना, तब इहे खाए के पड़े ना। हाँ, इतना महंगाई बा, सब्जी भाजी का हालत जानती नहीं हऊ, कुछ बतावे के तो बा नहीं कि तोहरे सबका कि कुछ बताई। आपन घरे में बा तो आपन बने बने चुरै चुरै खाई जाए। जी सब्जी उब्जी सहताए, तब सब्जी उब्जी खरीद जाए, और जो अपने खेते में जवन चीज बा तवन काहे का मोल आने जाए? काहे ललकी तोर मुँहा ऐसे उतरा बा? का बताई बड़की जिज्जी, आज हमरे जान लो कि इतना गर्मी लागत बा, इतना गर्मी लागत बा कि रहाई से नाई होत बा गर्मी के मारा। एक तो ना घरे में एक ठी पंखा और ना कूलर, एको तनी कुछ बा ना कि तनी हवा बयार लागी जाए। अब भगवान मारत हैं, भूज डारत हैं। हाँ, खैर बतिया तो तोर ठीके कहत है, और गर्मिया तो होतिन बा भाई। बड़की जी, हम काव कहत हई, काव कहत हई, बोल। कहत हई बड़की जिज्जी कि भैंसियो गोरुओ कुल वैसे परा हैं, मुँह बान्हे, और उनहु से उनका चारा पानी आज नाई दीन बा, तो कैसे काव होए बड़की जिज्जी? कैसे काव होए, कैसे काव? हाँ, जब चारा पानी न हुए तो जब घास वास छील लाओ खेते में से, और जौन बाटे यहाँ तब तक हम खाना पीना आपन बनाए रहब। हाँ, और काव बतउबे करी। हाँ जिज्जी, बतिया खैर सही कहत हऊ, और जब तक घसिया उसिया छोल के ना आए तब तक का खइहें? आखिर चौवा वैसे मुँह बान्हे यही गर्मी में ऐसे परा है बिना चारा पानी के। का कहत हऊ बड़की जिज्जी, हम चली जाई घसिया छोले? हाँ, जा तू घास वास छोल के तब तक लइके आवा, और हाली आऊ, बेरी ना लगाऊ ज्यादा कि वहीं मारा भोर होई जाए, और तब तक हम यहाँ आपन अरे इंतजाम के रहब। लागत बा आज हमार काम बन जाए। हाँ, बड़की जिज्जी के वजह से। हम बोलतो रहन बड़की जिज्जी का, अब फोन कइके ओहके बलाई ले, वही खेते में है, अब वहीं हम घास छील लेबे, अब वहीं दुइ झोंक बतुआई लेबे, ऐसे मिल भेटाई लेबे। अब बड़की जिज्जी केहू कानो कान खबर न चले। का बड़ी खुश देखात है ललकी, वो हरियर मुँह कइके बर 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 करत है। अरे कुछ नाई बड़की जिज्जी, उहे हम कहत रहे कि जाई तब हम घसिया उसिया छोरी लाई, और तब तक तू यार सब्जी उब्जी कुल काट के इंतजाम किहे रहू। अब तक तो तहार थूथुन से मुँह लटका रहा, मारे गर्मी के तोरे रहाइस नाई होत रही है, और घास छोले के नाप बड़ी खुशी होई गऊ। का बात है आखिर? अरे नाही बड़की जिज्जी, ऐसन कउनो बात नाय है। उ घसिया आखिर छोले के परवे करे, चाहे तू छोला चाहे हम। तो जो हमका कह दियो तो हम सोचें कि जाई अब यही जो बाटे लगते रहे घसिया उसिया छोल के ले आए आई। हाँ हाँ ठीक बा, जाओ। चला बहिनी, हम तो फुर्सत पाएन खाब पानी बनवे से, अब अपन बनइहें ही मोटका भैंसी। हाँ, नाही तो यही गर्मी में। का बात है, आज ललकी बड़ी खुश नजरिया आवत बाटे। और जब आइन है तब तो जौन मुँह बनाई रही, थूथने से गिरा रहा ओके मुँह पूरा। और घासी के नाव लेते उनके मनमा जैसे रसगुल्ला फूटे लाग। कुछ तो बात हमका लागत बा, जरूर कुछ काली में दाल बा। हाँ बा जरूर कुछ। अब हमका पता लगवहिन के परे, आखिर बात का बा। लावा अब घास वास तो छोलिन लेहे हई, अब फोन कइके बलाई ले यही। हाँ। हेलो, हाँ, ई बताओ कि हम सुबेरे से आए कि यही खेते में जरत है, यही घामे में, एतना चिर्रियस घाम पड़त बा, पूरा शरीर हमार भुरभुराई जात बाटे, यही घामे में बैठे बैठे घास छोले के बहाना, आ तू अइबो कि ना अइबो मिले आज? अरे, अरे, जान आउब, काहे ना, काहे एतना तुम नाराज होई जात हू? नाराज न होई तो काव करी बतावा, यही घामे में हम जरि जात हई। अब कौनो कौनो मेर बहाना पट्टी मारि के तो हम आ हई। हाँ, और ऊपर से लागत बाटे कि दुलहिन की नाई सजत है बैठ के। साड़ी ब्लाउज पहिरत हया का, लहंगा चुनरी? आय, हम तो कही इहे कुल पहिरत हया, और तू एक साल लगाई दिहा मिले आवे बिधा। अब के साल में आई जाबा कि अगले साल आईबा? नहीं आवे के होए तो उहो बताई दा। फालतू के हमरे पास समय ना है ना तोरे पीछे बर्बाद करे खातिर। चली हम अपने घरे दुआरे। अखिया नींद से भरल रजऊ कहाँ रहा? हमरे दुआरेवा निमिया के पेड़वा, हमरे दुआरेवा निमिया के पेड़वा, खाइला शीतला कसम रजऊ कहाँ रहा? खाइला शीतला कसम रजऊ कहाँ रहा? अखिया नींद से भरल रजऊ कहाँ रहा? ओकरी बहिनी कबो घास घूस छोले ना हई, और जान ला घास वास छोले हमार मन बिल्कुल लागत नहीं ना, लेकिन का करबे करी, अब आई जाए, आज मिल गई, ओकरे बाद बताई गई कि हमार तहार निभाए वाली नाय बा। हाँ बहिनी, कि इतना आया 4-4 5-5 घंटा इंतजार करे वाला तनी भोर काटू के। अब बहिनी जान ला कि ऐसन जीव बियाई के बा, ऐसन जीव बियाई के बा कि का बतौबे करी। अगर गर्मी के बहिनी मौसम न होत ना, तो हम कतई न मिले आए तोसे। सोचत हई कि मिल लेई, भेटाई लेई, कुछ पैसा कौड़ी मांग लेई बहिनी। अब बहिनी पैसा जब दई दे तो ठीक कूलर ना, एसी कुछ बहिनी खरीद लियाबे। हाँ बहिनी, गर्मी के मारे कत्तो रहाइश नहीं होत है, इतना गर्मी लागत है। बहिनी ना तो जान ला देख ताक ले तो बहुत बड़ी बदनामी हो जाए, भारी बेइज्जती हो जाए बहिनी। जानू रोज रोज मिले मिलाओ भी ठीक बात ना है, मुलाकात करबे करी। तोरे मन तेज हुआ, ना डिग्गा भगवती काटा, ओकरे कैसो कहियो पैसे ना जुहात बहिनी, कि कुछ खरीद बजाए ले आई हम। पैसा मांगत तो बल्कि दहिजरू के पुतहु के कंगाली में घेरे रहत है। तो का करी, कैसे न कैसे बहिनी आपन जुगाड़ लगवहिन के पड़ी अब। ई तक आए ना, एका फोन आवत बा। हाँ, हेलो, बोला, कहाँ है? का हम निबिया के पेड़वा के तरा हई। हाँ, कथे निबिया के पेड़वा के तरा? का बीने था, सीता का बीने लाग्या का? बतावा, कहाँ हऊ तू? हाँ, हरदैया मिली तो वहीं बैठी है, और कहाँ रहब हम? ना केहू बात ना जानू। तो केहू तो हम यहाँ बैठी रही, तोहका मिले खातिर। आवा बाबू, तंची हियाँ निमिया के पेड़वा के निचवा बैठा जाए, तंची छहावा जाए। का इतना धुपवा में बैठी रहू? बड़ी गर्मी लागत बा यार, बेना ओना नाय ला हऊ एक ठी। ना, ना, अब्बे कहा तुका कूलर लाई के लगाई देवे ही। हाँ? कथा जानू, हमरे कितना गर्मी लागत है। चारों तरफ देखा निछान अनहोरिन अनहोरिन दाने दाना निकल आए बा। ई दाना है कि कुछ और है? हमका लागत बा कि काट कूट लिहे बा कहूँ। देखा हे, फालतू बात कहीं हमसे जिन करा, जाना कि नहीं? हाँ, सही सही बात करे थे तो बैठे ना, हम चली अपने घरे, हम इतना फालतू ना है जितना तू समझ रहे हैं। अरे, अरे, गुस्सा ना जान, हम तो वैसे कहत रहन, जानत हई तोहरे गर्मी लागत बा, तबे तोहरे दाना निकल आए बाटे। हम तो वैसे मजाक करत रहन। तू तो सीरियस ले लिया तू। एक बात बताई देई ना तुमका, और गांठ बांध ला, फिर हम आगे से सुने ना चाहिए, जाना? हम तो एक जगह जगह मुंह मारत ना घूमे। सुना ना जानू, हम कहत हई ना कि 20,000 के एक ठे कूलर आवत है बढ़िया वाला जौन बाटे, तो उहे लेवइया हई। अब पैसा दे देता तो ले लेइत। ना होत है 20,000? हाँ, तो तुमका 20,000 ना मालूम बा कितना होत है? एकदम अनपढ़ है का? हाँ? आवा अम्मा, देखाई है खेत में का उगत है। आज हमका शंका भा है कि ये कौनो न कौनो कांड करहिन जात है अम्मा, जानू। और जब हम कहे ना घास छोले ताई तो बड़े खुशी मनांगे ये जौन बा कहीं, हाँ ठीक बा हम जात है घास छोले। कहियो इतना खुश नाई देखे इनका घास छोले ताई अम्मा। हम देखत हियो कवन गुण करती हैं ये। अरे ए ललकी भतार काटी, ई कैसे बतलात है रे? हाँ, कैसे मुंह करिया करत है अपन? मार मोटकी, मार एक भतार काटी का, मार। ए बड़की जिज्जी, हम कुछ ना करेन, बड़की जिज्जी, हम घास छोलत रहेन। देख लो, इतना घास छोल के धरे है बड़की जिज्जी। ए, कहीं जात रहे तो हम कहेन, भैया बैठ जा, तंची छाए ले, बड़की जिज्जी। लोला लाल का नानी भतार काटो नहीं करे। हमसे, हमसे गुड़ खिल्ली खियावती हैं, हमसे। जैसे बड़की जिज्जी कुछ जनबे नाई करती, हमका हाँ सिखवइए।